शादी के दूसरे दिन। का हो सासू अम्मा, तीनों देवरान जेठान के एक्के साथे काहे बोलाए हो, का बात है? अरे बड़का दुलहिन, छोटकी दुलहिन का बताई दी कि एके घर में बाटे, कितना मनई हैं, कितना बड़ा फैमिली बा हमार। हाँ, हाँ, सासू अम्मा, वो जरूरी बात है, बताई दिया। ए नइकी दुलहिनिया, ई जौन नीला सड़िया तोहरे बजुइया में खड़ी है ना, ई तोहर बड़ी जेठान हुए, और जौन हरियन घुपटारो खड़ी है पिंक कलर के साड़ी में, उ तोहर मझिला जेठान हुए। अरे सासू अम्मा, देवरान जेठान के तो चिन्हते है। हाँ, भले चिन्हती, हमहू चिन्हाई दिए एक बार फिर से। और जौन हरियन पिछवा खड़ी हैं, उ दुनो बिटिये हुआ, तहार नंद दुई ठो, और दुई ठो मन बिटिया और हैं, तो उन्हन के शादी बियाह होइ गवा, अपने घरे दुआरे हैं, दुई बिटिया रह गई बियाहे थवे काय। तोहरे बड़की जेठानी के चार लड़के हैं, दुई लड़की, दुई लड़का, उन्नो तो अपन खेलत कूदत हैं, नहीं तो उन्हन दिखाई देतिन कि बड़की खोई, छोटकी खोई, कुल अपन खेलत कूदत हैं। हमरे तीन बेटवा, चार बिटिया हैं। हाँ, तो दुई जनी तो बियाह होइ गवा, दुई नंद अबहिन बाकी हैं करे का, और तोहरे लोग के करे का बाटे। और मिला जुलाई के 19-20 मनई घर में हईन। हाँ, तो तोहरे तीनों जनी देवरान जेठान के अपन मिलजुल के काम बूत करे के पड़ी, खाना पानी बनावे के पड़ी। हाँ, अच्छे से सब जनी अपन परिवार संभारो। अरे मोरे मैया रे दादा, इतना बड़ा फैमिली और सभे साथ में रही, हैं? और बनाओ, खियाओ, माजो, धुओ, दिन भर तो बनाही, खियाही, मजही, धुआई बीती। हाँ, छोटका दुलहिन, पूरा परिवार एक साथ रहत है, ज्वाइंट फैमिली बाटे, ज्वाइंट फैमिली। ई नाई कि बड़का अलगे छोटकी, छोटका अलगे छोटकी और मझिलका अलगे छोटकी, कुल मेर का नाई बाटे, सब एक साथ रहत है, मिलजुल के काम बूत करत है। अरे दैया रे दैया, माता जी, ज्वाइंट फैमिली, हमार तो खोपड़ी घूमी ग सुनी के। हम तो शादी के पहले जानत रहन तीन देवरान जेठान रहिहैं तो तीनों जनी अलग अलग होइहैं, हम ई थोड़ी ना जानत रहन कि सब एक टाइम बाटे। हमरे बस के बात नाई बाटे इतना बड़े फैमिली में रहे का। हाँ, हम ना बनाई, खियाई, माजब, धुआई, काम बूत दिन भर करवाई। हाँ। का बे छोटकी दुलहिनिया? कुछ नहीं सासू अम्मा, यह कहा थी कि सब साथ में रहा थे, बड़का जेठान, छोटका, मझिलका जेठान, ई सब अलगे ना हिन का? आई छोटका दुलहिन, हमरे बड़की दुलहिन का होइगा कम से कम 15-16 साल बियाहे का, और हमरे छोटका मझिलका के होइगा आए उन्हें दसन साल, अपन दुनो जनी मिलजुल के रहा थी। अब तुहू आई गई, तोहरो तीनों जनी मिलजुल के रहो। हाँ, तन कभो नौबतिये ना आए कि अलगे बिलगे होए, दुनो देवरान जेठान मिलजुल के रहा थी, पूरा परिवार साथ में रहा था। बुढ़ंचो नहीं कहे, अबहिन तक नौबत ना आए अलगे बिलगे होए के, लेकिन अब आई नौबत, अब आई। हम ना गुजर बसर कर पाइब इतना बड़ा घरी भर परिवार में। कुछ कहा थे का छोटकी? नहीं जेठानी जी, कुछ नहीं। ए बड़की दुलहिनिया, आज अच्छा दिन हुए सोमवार, ना हुए ना, दुलहिनिया के आज पहिला रसोई का रसम पूरा कराई दियो। पूड़ी, सब्जी, खीर तो बनबे करी, और जौन आवत हुए दुलहिन का उहो कुल अपन बनवाई लियो। अकेले ना छोड़ी, तोहरे दुनो जनी अपन लाग लपटी आई का कराई लियो। ठीक है सासू अम्मा, अकेला थोड़ी ना छोड़ देब छोटकी का, मिलजुल के अपन तीनों जनी काम बूत करब तो जल्दी होई। हाँ सासू अम्मा, इतना बड़े परिवार का अकेले छोटकी थोड़ी ना बना पाई खाना पानी, तीनों जनी लपटियाई के बनाब ना तो केहू के ऊपर भारी नाई पड़ी। हाँ, हमार पतोहा लोग ऐसे समझदारी से अपन घर परिवार लइके चलाओ। हाँ, ऐसे समझदारी से रहो। जा अपन खाना पानी के बंदोबस्त कर लियो, दुलहिन के चूल्हा छुआई का रसम करे का, जाओ। जा छोटका दुलहिन जा, ता संझा के चूल्हा छुआई का रसम होई, जा। ठीक है सासू अम्मा। छोटकी भौजी, हमरे खातिर कढ़ी बनाए दियो, कढ़ी, हम कढ़ी खाई थे। हाँ छोटकी भौजी, मटर पनीर भी बनायो, मटर पनीर हमार फेवरेट हुआ है। ऐसे ऑर्डर दिया थी माई लोग, जैसे फाइव स्टार होटल में बैठी हूँ। हाँ हाँ नंदरानी लोग, जौन चाहबू तौन बनी। पहले जाओ अपने भतीजी भतीजा के देखो कहाँ है, उन्हन के बैठाए के पढ़ाओ लिखाओ, खाना हमरे सब बनाई थे। ठीक है भौजी। हाँ बहिनी, छोटके बेटवा का हम अपने बियाह कियन है। हाँ, अबहिन दुलहिन कलिया आई है, अब आज चूल्हा छुआई का रसम करावे के बाटे। वैसे पहले बताई दिहन कि कितना हमरे घर में फैमिली है, सब ज्वाइंट फैमिली रहत है, नहीं तो बाद में ई कहें कि हमें केउ बताइस नहीं। हाँ, बताई दिहन, चिन्हाई दिहन अपन, अब अच्छे से रहें, जैसे हमार दुनो पतुआ रहत रही, वैसे नहू रहें। भगवान से यह प्रार्थना करी थे कि तीनों पतुआ हमार मिलजुल के अच्छे से रहें, तब बांट बखरा के नौबत ना आवे। जैसे अपने बड़की और मझिलकी पतोहे से जुड़ान है, वैसे अपने छोटकी और पतोहे से जुड़ाई, कोनो तकलीफ, कोनो दिक्कत ना आवे। मलकिन, पहिले रसोई में तू तो कमाल कई दिहु। भैया और सभे खाए खाए के ना बड़ा तारीफ की, इसे कि बहुत बढ़िया, बहुत टेस्टी खाना बनाए है तू। खाना बहुत टेस्टी बनावली मलकिन, माने के पड़ी तुहैं। मना कहत बा कि तार हथवा चूम ली चूम, इतना टेस्टी ही हाथे से खाना बनाए रही हो। इसे रोज टेस्टी टेस्टी बनाओ, हम तो मोटाए जाब मोटाए खाए खाए खाए। ई भोरू काटू अन्हर रोज नीक नीक बनाए के दिए खाए का। यहाँ एक टाइम हमें खाना बनात बनात हमार कमर टूटी गए, इतना मनई के, हैं? इतना बड़ा परिवार बाटे, यही कराहा उल्टे के पड़त है, कराहा, इतना खाना बनावे के पड़त है। और हमें इसे रोज करे के पड़ी, तो हम बिन मारे मरी जावे दादा। कैसे वो हरियन बतुआए लागियो मलकिन? इतना तारीफ तहार करी थे, तो वो हरियन काहे मुँह फेर लिहू? हे जी, बियाहे से पहिले हमें काहे नहीं बताए रहो कि पूरा हमार जॉइंट फैमिली बाटे, सब यह लियो मलकिन, ई कौन बात है, तुम्हें मालूम नाई है? तुम्हें तो हम बताए हन कि हमार दुई भाई हैं, उनका सबका शादी होई गवा, चार ठू हमार बहिन हैं, दुई ठू शादी होई गवा, दुई ठू हैं, हैं? तुम्हें मालूम नाई है? इतने बताए रहे हो ना कि तीन भाई है, दुई भाई बियाह होई गा है, चार बहिन है, दुई बहिन के बियाह होई गा है। ई थोड़ी ना मालूम रहा कि तोर भाई लोग सब है, ई साथ में रहत है। हम कही कि अलगे बिलगे रहत होइहैं। परेशानी का बा तुहैं? दिक्कत का है, उ बताओ। दिक्कत ई है कि इतने बड़े घारी भर परिवार में हम ना रह पाइब। देखो जी, जौन कही थे तौन साफे कही थे। इतने बड़े परिवार में हम ना रह पाइब, हम संभार ना पाइब इतना बड़ा परिवार। इतना बड़े परिवार में रहब ना तो दिन भर हमें बनावत, खियावत, माजत, धोवत, सबके गुलामिये करत हमें बीती, तो हम अपने लिए कब टाइम निकालब, हैं? ही कुल का कहत बाटिउ मलकिन, होश में है कि नहीं? हम एकदम होश में है, जानेउ कि नहीं? हमरे साथे धोखा भय बाटे, धोखा। हमसे धोखे में शादी किए हो तू। हाँ, हमें बतायो नहीं है, केहू जन नहीं बतायो है कि हमार ज्वाइंट फैमिली बा। अगर हम जाने होते कि घारी भर परिवार सब साथ में रहत है, तो हम कतई बियाह ना किए होतन। हमार तो पूरा जिंदगी खराब होई गए। जितने जल्दी हो सके उतने जल्दी हमें अलगे लइके रहो, अलगे। ना हम तोरे माई के संगरी रहब, ना तोरे भाई भौजाई संगरी, ना तोरे दीदी लोग के संगरी। हमें अलगे लइके रहो। हे सुनो, 2 दिन भय नाई तुहें आए, तू हमरे महतारी बाप भाई भौजाई से छोड़वावत बाटियो। कान खोल के सुन लियो, कहूँ नाई अलगे बिलगे हुए का बाटे। रहे के बा तुहें तो रहो, और नाई रहे के बा तो अपने नैहरे चली जाओ। ना अपने दिमाग में कबो बैठायो कि तुहें लइके हम अलगे रहबे। आज जौन बोल दिहू ना, तौन बोल दिहू। आइंदा कबो मुँह खोलियो ना कि हम तुहें अलगे लइके रही। हमार परिवार तूरे आही, इतने साल से हमार पूरा परिवार एक साथ रहत है, ये आए बाटी अलगा बिलगा करावे। नती गाड़ू, कैसन हमें भाषण सुनाई के सोई गइन। ये का जानत हिन कि हमें भाषण सुनाई दिहे, गुस्से में हमें चिल्लाए दिहे, तो हम इनके बात मान लियब? कतई ना मानब, हम माने वाली मिसी लड़की ना हुई। हाँ, हम इतने बड़े परिवार में ना रहब तो ना रहब, हम अलगा बिलगा कराई के रहब। अलगा बिलगा ना कराए तो हमरो नाम फलानी नहीं। हाँ, नहीं ताओ। दूसरे दिन। का हाल चाल बताई अम्मा तुहैं, इतने बड़े घारी भर परिवार में हमार बियाह कइ दिहू, हमार तो जिंदगी एकदम से झंड होई गा है। काहे, का भा बिटिया, जेठनिया कुछ बोली है कि नंदिया कि ससुइया, कुछ केहू बोली सका? अरे अम्मा, इतना केहू की हिम्मत नाई बाटे कि हमें केहू कुछ बोल के निकल जाई। हमें केहू कुछ ना बोली से, लेकिन हम इतने बड़े परिवार में ना रहबे। तुम्हें मालूम बा ना, हम शुरुए से ये चाहत रहन कि हमार छोटा फैमिली रहे, हम इतने बड़े खानदान में ना बियाह करबे। सब कुछ जाने के बावजूद भी हमारे इतने बड़े घर में शादी कराई दी है कि दिन भर हम खटी। अरे बिटिया, भले परिवार ज्यादा है, लेकिन लड़कवा कमासुतदार बाटे, बढ़िया बाटे, ई नाते करे के पड़ा है। अब दुई चार शादी देखे रहन, परिवार भले छोट रही, लेकिन लड़का कुछ करत धरत नाहीं रहा, कमासुतदार नाहीं रहा, ई नाते नाहीं किहन। अब परिवार के का बाटे, उ तो तोहरे हाथ में मुट्ठी में बा ना तोहार मर्द, अपने बस में करो और परिवार से अलग होई जाओ। हाँ, कुल देखे के पड़त है ना बिटिया। अब तहार भारी भारी शौक सिंगार बा, कमासुतदार लड़का ना हेरतन तो तहार शौक कैसे पूरा करत हैं? साड़ी कपड़ा, लहंगी लहंगा और क्रीम पाउडर, तहार हमेशा कुल चीज के डिमांड में ब्रांडेड ब्रांडेड रहत है। ई नाते कमासुतदार हेरे है। अब परिवार के का बा, मर्दे के अपने बस में करो, बात करो, अलगे बिलगे होई जाओ। उहे तो नाई बस में बाई अम्मा, उहे तो नाई बस में बाई। हम कलिए बोलन है कि हम इतने बड़े परिवार में ना रहबे, हमें अलगे लइके रहो। तो उ नदी गाड़ा हमें चार बात सुनाई के सोई गए कि अलगे बिलगे ना रहे के बाटे, चाहे तुम्हें रहे के बा चाहे ना रहो, हम अपने परिवार से दूर ना रहब, तू भले चली जाओ अपने नैहरे। अच्छा, दामाद बाबू ऐसे बोलिन है? तब मने और का अम्मा, हमें तो लागत ही अपने भाई भौजाई और महतारी कब्बो ना छोड़ी। अरे बिटिया, कब देखाइबू अपने खूबसूरती का जलवा, हाँ? इतनी सुंदर मुंदर है, अपन जलवा देखाओ। ई कौन मेर के मेहरारू कि तू अपने मर्द के बस में ना कर पाओ? अपने बस में करो, अपने बस में। हाँ, ऐसन कुछ करो ना कि तोहरे वाली तहार मर्द करे, ओकरे बाद में देखो कैसे ना तुम्हें अलगे लइके रहत हिन। मतलब है अम्मा, कहे का चाहत है ते? अरे हमार भोली बिटिया, हम यह कहे चाहित है, कुछ न कुछ ऐसन दिमाग लगाओ कि भौजाई और भाई से वो नफरत करे लागे, नजर से गिर जाए, गिर भाई भौजाई और महतारी, ऐसन कुछ कराओ। जब सीधी उंगली से घी नाई निकलत है ना बिटिया, तो उंगली टेढ़ करे के पड़त है। तो तू अंगुरी टेढ़ करो, टेढ़, ऐसन कुछ करो कि भाई भौजाई महतारी के एकदम त्याग दिए, देखे ना चाहे देखे, अपने मर्दे के ना अपने ऐसन बस में करो। हाँ अम्मा, ई ते सही कहत बाटे। ई मर्द हमार ना ऐसे तो हमरे कहे पे अलगे होइहैं नाई। हमें ऐसन कुछ करे के पड़ी कि इनके भाई भौजाई महतारी सब ना नजर से गिर जाए, गिर। हाँ, इनका तब्बे हमार काम होई, ना तो ना होई। इतना मानत मोहाथिन अपने भाई भौजाई महतारी के कि का बताई रे अम्मा, ते सही कहत बाटे। सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ करे के पड़त है, तो अंगुरी अब हम टेढ़ करब, टेढ़। हाँ, जितना सब जनी नीक नीक बनी है ना, उतने हम खराब बनाई, नजर में देखाई देबै से। हाँ। हाँ बिटिया, अब तू समझदारी वाला बात किहू है। चलो बिटिया, अब हम रखित है, तू आपन देखाओ। हाँ अम्मा, ठीक है, नमस्ते। खुश रहा, खुश रहा बिटिया, जौन भी करो, वहाँ तुम्हें कामयाबी मिलाए। चला दादा, दिमाग तो मिल गए, अब बंदोबस्त करी कि कैसे काव करे के बाटे। अब अलगे बिलगे रहे के बाटे, अकेले मौज लेवे के है, तो कुछ न कुछ तो कष्ट कटही के परी। हाँ, तो अब ऐसन कुछ करे के है कि नजर से सब गिर जाए, गिर, फिर जौन हम कही, तौन हमारी मर्दा कराए। हाँ बहिनी, केतने घड़ी भर परिवार में रही, चार लड़के बड़की जेठानी के, चार लड़के मझिला जेठानी के, दू दू ठो नंद, जेठ और सास, सबके चली बनाई, खियाई, माजी धुआई। इतना कोमल कोमल हमार हाथ गोड़ बाटे, हैं? चली बर्तन गुर्तन माजी, लादा लादा भर कपड़ा धुआई। कुछ न करबे हम। हाँ, एक महीना के अंदर अंदर न हम अलगे बिलगे कराए दिहन तो हमरा नाम फलानी नहीं। हाँ, नहीं तो। कि हरे रामा नींबू फुलाए परदेस गमक इहाँ आवे रे हरे, कि हरे रामा नींबू फुलाए परदेस गमक इहाँ आवे रे हरे। कि हरे रामा नींबू फुलाए परदेस गमक इहाँ आवे रे हरे। सुवन क थाली में जवन परुवस्यो रामा, सुवन क थाली में जवन परुवस्यो रामा, कि हरे रामा जेवै बलम परदेस महक इहाँ आवे रे हरी। कि हरे रामा जेवै बलम परदेस महक इहाँ आवे रे हरी। कि हरे रामा नेबुला फुलाए परदेस महक इहाँ आवे रे हरी। हे माँ, माता जी। अरे छोटकी, का भय? कैसन हे माँ माता जी करत है? का बात होई गए? बड़की जीजी, अरे हमार बड़की जीजी। अरे, अरे, अरे छोटका, का भय? कैसन रोवत होत बाटिउ? तबियत नहीं ठीक है बाटे? नैहरे से फोन ओन आए रहा, तोहरे अम्मा के तबियत नहीं ठीक है कि मोय लागत बा अम्मा का, हैं? अब हम देवर बबुआ से बात करी थे, जाओ अपने नैहरे सबसे मिल भेटाए आओ, लेकिन रोआओ ना, रोआओ ना छोटका, हमें अच्छा नहीं लागत है। ए बड़की जीजी, ऐसन कौनो बात नहीं है, हमें केहू के नहीं याद आवत बा, सब ठीक ठाक है। हम तो यह नाते रोवत है कि तू जेठान होई के इतने जल्दी उठ के कुल खा पानी बनावत हो और हम लेट से उठेन। हम ई घर के छोट पतोह हई, हमें जल्दी उठ के कुल करे के चाही। हम उठी ना पाई तो तोरे लोग कुल काम करत हो, सबकेरे उठ के, हमें अच्छा ना लागत है। आ या छोटका, तू तो हमार एकदम से जू बैठाई दिए रहू। हम कही कौन बात बाटे? तू ना पागल के जैसे बात करत हो। अरे हम जेठान नहीं, बड़ी बहिन है, बड़ी बहिन। अगर हम जल्दी उठ के कई लेब, हमार छोट बहिन थोड़ा आराम कई ली, तो का होई जाई? हैं? कहियो तू जल्दी उठ जा, कहियो हम जल्दी उठ जा, जेही जल्दी उठ जा, जेही घर के काम कई ले, तेही कई ले। हैं? कोनो पटीदारी लाग है? छोटका, तू इतना सोच विचार के टेंशन ना लियो, रोओ ना, इतनी बड़ी बात नाई होई गई जौन तू रोवत बाटियो। हाँ, अरे हमार जेठानी जी कितनी अच्छी हो, भगवान ऐसे सबके जेठान दिए। हम कितनी नसीबदार है जौन बहिन के जैसन जेठान पाए है। हाँ, तो हमहू नसीबदार है छोटका, जौन ऐसन छोट बहिन पाए है, इतनी समझदार। अच्छा जेठानी जी उठो, उठो, जौन भी बचा बा बनावे नावे का, अब हम बनाई थे, उठो। ए छोटका, हम कुल बनाई लिए है, खाली रोटी बनावे का है, कुल खाना होई गया है। तो बूढ़ा कही कि हमें प्याजी के पकौड़ी खाए का बाटे, तो ये पकौड़ी छान के फिर आटा साना हड़िया बा, रोटी बनावे का खाली रहे तो हम बनाई ली थे। नहीं नहीं जीजी, ला हम जौन पकौड़ी बचा बा उ छान दी थे और रोटी भी हम बनाई ली थे। उठो उठो जीजी उठो। तू हमार किरिया बाटे, जो तो ना उठियो तो। जीजी उठो, हम बनाई तो ना। अच्छा ठीक बाटे, जब इतना जिद करत हो तो लिया बनाओ, किरिया कसम धरावे हो तो उठे ही पड़ी ना। तो पकौड़ी छान के बूढ़ा के दे दियो, खाए ली हैं, और खाना भी पूछ लियो, अगर मंगी है खाए के तो दे दियो खाना उपास के। हम जाई गोबर कुल बटरा बाटर ले जाई पाथी आई हुरवा पे। ठीक बाटे जीजी। जा जेठानी जी जा, जतनी नीक हमें समझत हियो ना, ओतने हम नागिन हई, नागिन, हम नीक ऊक ना हई। हम तो खेला खेली थे तोहरे लोग के साथे। हाँ, ई खेला में ना हम पास जरूर हुअबै। चली फटाफट अब बैठी चूल्ही किनारे, काहे कि हमार भतार आए वाला होई। अब जब देखी ना कि इतना कुल खाना हम बनाएन है तो खुश होइ जइहें, खुश। और चार चूड़ी में हम चढ़ाए बजाए के उन्हें हम बोल देबे कि कुल हम बनाएन है बड़े सुबेरवे उठी के, केउ नहीं लग लागिस है हमरे। बड़की भौजी, मझिलकी भौजी, लेट होत बा ऑफिस जाए के लिए, टिफिन तैयार है? आवा, तोहरे इंतजार बाटे। बड़की भौजी, मझिलकी भौजी बोलावत बाटिन, नदीगाड़ू नहीं कहे। अरे मलकिन, तू यहाँ का करत हियो? बड़की भौजी, मझिलकी भौजी कहाँ हैं? आजी, खाली बड़की भौजी और मझिलकी भौजी चूल्ही किनारे बैठ सकत ही, बनाए सकत ही, हम नहीं बनाए सकतन? अरे मलकिन, काहे नहीं बनाए सकत हियो? लेकिन तुम्हें एक हफ्ता होइ गए कुछ करत देखे नहीं, तो हमें लाग कि भौजी है, मझिलकी भौजी बनावत ही हैं, ई नाते हम चौंक गए तुम्हें देख के। लागत है वही दिन अलगे बिलगे का बात कह दिहन, ई नाते तब से हमसे रिसियान है ना। तुम्हें का लागत बा, एक हफ्ता से बैठ के हम खाइत है, हैं? सुबेरे 5 बजे उठी त 5 बजे, कुल काम हम ही करी थे जब से हम ई घर में आए है। अब ये देख लियो, सुबेरे 5 बजे उठ के इतना कुल 12 व्यंजन बनाए है, और जब खाना बनाए को है गे, तब बूढ़ा के अलगे फरमाइश आई गे कि प्याजी के पकौड़ी बनाओ। ई कुल जानत है, तोहरे नाते करी थे, कुल तोहरे नाते। हे जी, हमें माफ कइ दियो, वही दिन हम कुछ ज्यादा ही बोल दिए रहन। हम बिना कुछ सोचे समझे कुछ भी बोल दिए रहन, तो हमें माफ कइ दियो। आइंदा हम ऐसन कब्बो कुछ भी नहीं बोलब कि हमें अलगे बिलगे रहे का बाटे, काहे कि हम जान गए कि तहार खुशी परिवार के साथ में बा, तो जहाँ तहार खुशी, उहे हमरो खुशी। अरे वाह मलकिन, तहार ऐसन कुल बात सुन के ना हमें बहुत अच्छा लाग, बहुत खुशी मिला कि तुम्हें बहुत जल्दी समझ में आई गए। मलकिन हो, परिवार से बढ़ के कुछ नहीं है, परिवार है तो सब कुछ है। असली धन दौलत ना ई परिवार हुआ था, परिवार। तो परिवार से केउ दूर रह पाई? नाई जी, सही कहा थे। उहे कुल तो सोच के हम सुबेरे से तहार मुँह देख के कुल काम करी थे कि तुम्हें केउ कुछ बोल ना पावे कि फलाने के मेहरारू ऐसे बा, वैसे बा। हाँ, देखो, दुई मेर का सब्जी, पकौड़ी, दाल, भात और आटा सान के रखे है। मझिलकी भौजी कहाँ हैं? हे जी, दोनों जेठान एक हफ्ता से कुछ भी नहीं करत ही। एक बार बनाए के खियाए दिहन तो उनके सबके मुँहे लग गए। कहथिन, "छोटका, तू बहुत बढ़िया खाना बनावत हियो, तो तू ही खाना बनाओ।" अब खाने के साथ साथ में कुल काम करी थे हम, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा, बर्तन। हाँ, अभी देख लो, पीछे कुल कपड़ा निकाल के कुल धरा है, कलिहे का तो कुल धोए के फैलाए के, फिर नहाए वहाए, पूजा पाठ कई के ये कुल खाना वाना बनाएन है। चलो, अच्छी बात बाटे, इतने दिन से हमार दोनों भौजाई संभारी, अब तू संभारो। हाँ, कौन बड़ी बात है, संभारो। एक काम करो, हमार टिफिनिया पैक कर दियो, अब पकौड़ी उकौड़ी ना पैक कियो, हम ना खाब तेलहा वाला। ठीक है जी। बहुत अच्छा लाग मेहरारू के ई कुल दिया के कि अच्छे से रहत ही और काम बूत करत ही, मेरे भौजाई लोग का आराम दियत ही। हाँ, समझ गई इतने जल्दी, हमें बहुत अच्छा लाग। भगवान करे इनका सद्बुद्धि ऐसा और बढ़े और अच्छे से रहाएं। जा, जा नदीगाड़ू, धीरे धीरे ना हम तोहरे भौजाई और महतारी के नजर से गिराए दिहन, तो हमरो नाम फलानी नहीं। हाँ। 10 दिन बाद। चली, पति देव जी के आवे का टाइम हुआ था बाटे ऑफिस से। देखी के काव करत बा, ओकरे हाथे छोड़ के हम काम करी। जानो आवे ना सैया जी, हाँ, हमार देखें कि सुबेरे जाई थे तो काम करत ही, अब आई थे तो करत ही। हमार मलकिनिया दिन भर कमावे करा रहत ही। का बताई भैया बाबू लोग, आपो लोग सोचत होबो कि सझैया जात ही कपड़ा धोवे। अब घर में आठ आठ ठो लड़के हैं, दिन भर बदला करत ही। एक दाई कपड़ा धोवाए के सुखाए जात है, दूसर का दाई भी धोए जात है। अब लड़के झिनुआ जेकरे घर में रहिए, तेकरे तो घर में कपड़े कपड़ा बर्तन कुर्तन बार बार निकरबे करी। तो ये कुल बटरा बाटे, कहन लाओ धोए दी, जानो बिहान कोरा मिला रहे। धोई दिए तब जाई खाना पानी बनाई। वैसे खाना पानी के बंदोबस्त कई दिए है, खाली बनावे का है। अरे अरे जेठानी जी, ई का करत हियो? इहे कुल लड़कवन के कपड़ा निकला बा छोटका, कहे ला धोई दिए तब जाई खाना वाना बनाई। का मझिलका जेठानी जी, हमें बुलाई दिए होती तो हम धोई लिए होतन। अच्छा हटाओ हटाओ, हम आई गए है तो हम धोई ली था। हटाओ हटाओ, हम धोई ली था, ये तो नहीं बा ना, लाओ। अरे छोटकी रहे दे, हम धोए ली थे। बड़की जीजी के लड़कन के कपड़ा हुए और हमरे लड़कन के कपड़ा हुए, तो का तू धोइबू, रहे दियो। आखिर में पराई कई दिहू ना जीजी, तोहरे सबका लड़के बच्चे हमारे लड़के बच्चे नहीं हुए का? हमारे लड़के बच्चे हुए तो हमारे लड़के बच्चन का कपड़ा लत्ता नहीं धोइबू कि निरियाई देबू का? अरे नाई नाई छोटकी, काहे नाई धोइब? अरे हमरे देवर बाबू का लड़का बच्चा हमरे सबके बहुत जनवा से प्यारा रही हैं, काहे नाई धोइब? नाई नाई जीजी, हमें तो ऐसा लागत बा कि तोर मोर करबू। हाँ ठीक है बाटे, तो का कपड़वा धोए के विश्वास होई ना कि हमरे सबके मन में ऐसे नाई चलत बा, तो धोए ले, धोए ले, तहीं धोआ तहीं, लेकिन ऐसन कुछ ना बोल कि तोर मोर हमरे सब करीत है। आपन आपन हमरे सब कबो ना सोचे है और ना सोचब। हमारे सबके लड़के बच्चे हुए, चाहे जेठानी जी के हुए, चाहे तहार हुए, सबके लड़के आपन हुए, आपन। तब हटो, हम धोइत है ना, हटो। ठीक है बाटे छोटका, लियो तो तू धोई लियो, और चली बूढ़ा के हम चाय वाय बनाई के दे दी। हाँ, हाँ, जीजी, जाओ। ऐसे खंगार खंगार धई दीत है कि रगड़े रुगड़े जाई। ई कुल जौन करत है ना, अपने मर्दे के, इनके सबके नजर से गिरावे के लिए करत है। सच में थोड़ी ना हमें अपनी आवे के बाटे इनके सबके। चली गाड़ी पर के कपड़ा धोई। अम्मा, ए अम्मा, बड़की भौजी, मझिलकी भौजी। आई गईन, आई गईन अपने अम्मा और भौजी लोग के लड़ दुलरू आई गईन। जहाँ कहूँ से अइहैं, अम्मा भौजी, अम्मा भौजी। संझा सुबेरे बोलत बोलत मुँह नहीं थकात। कब्बो जो हमें बोलावे हमार दुल्हवा। मैं भौजी के लइके रहे के रहा, त का करे हमसे बियाह कइ लीन है? कब्बो जो हमें बोलाए हुए कि मलकिन कहाँ है यू? चलो दादा, ड्रामा शुरू करी, नहीं तो बाई जइहैं देखिहैं ऐसे गुस्से में बड़बड़ बड़बड़ करत है, त हमार भांडा फूट जाई। अरे मैया रे मैया, दिना भर बनाओ, खियाओ, कपड़ा बर्तन, यह करत बीतत है। अबहीं लादा भर कपड़ा धोए के सुबेरे फैलाए रहे, देखा एक बचका भर के फिर निकल गए। केहू किनारे नाई आवत, अपने लड़कवे बच्चन के कपड़ा ही नाई कहतिन कि लाओ धोए दी, कुल हमरे नावे होई गा बाटे कुल। लेकिन कउनो बात नाई, हमार मर्दा इही कुल में खुश बाटे त हमहू के खुश रहे के चाही। हाँ, जब हमार मर्दा चाहत है कि हमरे परिवार के गुलामी हमार मेहरारू करे, नौकरानी बन के रहे, त वैसे रहबे वैसे। जब से बियाह क आए है, तब से दोनों जेठान तो कामे से जैसे छुट्टी ले लिए, इस्तीफा दे दिए ही, इस्तीफा। कउनो कामे किनारे नाई आवती। अकेले करत करत हमार तो कमर लचकी जात है, लेकिन कैसे कही आपन दुख तकलीफ, केहू से कहू नहीं सकतन, मर्दों से नहीं कह सकतन, काहे कि हमार दुख तकलीफ हमार मर्दों नहीं समझी। अपने परिवार के जौन इतना जानत मानत हिन, कुछ भी बोलब ना त हमार जाए तो हटाओ, कुछ नहीं बोलब, लाओ धोई ले, फिर चली खाना बनाई सबके लिए। अरे बाप रे बाप, मलकिनिया जब हमरे लिए इतना कष्ट उठाए सकत ही, तो ओका हमें भी समझे के चाही। ओका तो हम कुछ समझबे नहीं करतन, ओका पूछबे नहीं करतन कि मलकिन तू खुश हयू कि नाई हयू, तुहें कुछ चाही कि नाई चाही। हमार भी फर्ज बनत है कि ओकरे तकलीफ में साथ देवे का। ई भौजी लोग अच्छा नाई करत ही कि कुल काम बूत छोड़ के कुल हमरे मेहरारू के ऊपर डाल दीन। जब हम देखी था, तब देखी था हमार मलकिनिया काम करत रहा थी, कबो खाना बनाई, कबो गोबर पाथी, कबो कपड़ा धोई, कबो बर्तन धोई, कबो झाड़ू लगाई। जब होता तब हमार मलकिनिया करत ही। सही में हमार भौजी जैसे इस्तीफा दे दिए ही कामे से। अरे हे मलकिन, का करत हियो? काव करब काव जी, ड्यूटी आपन करत है और काव। अरे मलकिन, जब देखी था तब तू ही काम करत रहत हो। भौजी लोग से भी बोल दिया करो कि तनी भर तार मदद कराई लिया कराएं। का बोल दी जी, जब बड़ी बड़कवा होई के नाई उनका सबका दिमाग सूझत है, तो छोट होई के हम चली उनका सबका काम फुरमाई, ई शोभा थोड़ी ना दियत है। हमार महतारी बाप ई संस्कार नाई दिए हैं हमें। दोनों जेठान जब नाई काम बूत करती तो हम कैसे कही कि जीजी ई कइ लो, ऊ कइ लो? ई कुल तो सासू अम्मा के सोचे के चाही ना कि तीनों जनी मिलजुल के करें। अरे हम जब से आई तब से हम ही करत है ई कुल काम बूत, कहे नाई चाहित है लेकिन कहत है, लेकिन तोहरे नाते हम ई कुल करित है, तुसे बहुत प्यार करित है, आ तू अपने परिवार से प्यार करत हो, तो हमें तो करही के पड़ी ना। तोहार जेमहा खुशी, वही में हमरो खुशी। तोहार खुशी इही में बाटे कि हम दिनों रात खटी, तो हम खटब, तोहरे परिवार के लिए हम करब, हमें कोनो तकलीफ नाई बाटे जी। अच्छा मलकिन, उठो, उठो, रहे दो, अब बड़की भौजी नहीं, मझिलकी भौजी धोए लिया कपड़ा। चलो तू आराम करो, उठो, उठो। अरे नाई जी, रहे दियो, हम धोए लीत है। कोनो बात नाई, हम धोए लीत है ना। चलो हम आप खातिर पानी वानी और चाय वाय लेके आवत है, चलो। नहीं उठबू तब? नाई जी, मझिलका जेठान कही है कि कुल धोए लियो, और नाई धोए तो बुरा मान जइहैं। हम नाई चाहित है कि केउ बुरा माने। कितनी अच्छी बाटी हमार मलकिनिया, कितना सबके बारे में सोचत ही, जौन भी करत ही सही में हमरे लिए ही तो करत ही। ई तो कहते रही कि अलगे होइ जाओ, अलगे रहती तो इतना कुल काम बूत ना करे का पड़त। और ई कुल हमरे ही नाते तो दिनों रात खटत ही कि हम खुश रही, काहे कि हम अपने परिवार में खुश हई ना, यही नाते। लेकिन अगर ऐसे ही चलत रही ना तो अम्मा से बात करे का पड़ी कि ऐसे नाई चली। हाँ, सब जनी मिलजुल के करें, नहीं तो फिर साइड कर दिया हमारे। अपने मेहरारू के नौकरानी थोड़ी ना बनाए के लेके आए है। अरे भौजी लोग खाली मीठ मीठ बतुआए जानत ही, ई नाई कि छोटा देवरान हो तो तनी मदद कराई दिया। वाह, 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 लागत बा हमार ई जौन आइडिया बा ना, काम करत बा। धीरे धीरे। हाँ, असर पड़त बा इनके दिमाग में, इनके भाई भौजाई और महतारी के खिलाफ। वो दिन दूर नाई है जब हमें ये सबसे दूर लइके अलगे रहिहैं, अलगे। हाँ। ए बिटिया, तनी एक कप चाहवा ले आ, मुड़वा पिरात बा। चाहवा बनाई लिहे ही, ला हमहीं दे आई अम्मा का, चाहवा पी लिहे, बुलावत ही अपने बिटिया का। अरे बड़की जिज्जी, कहाँ जाती हो? छोटका, ये अम्मा चाय मांगत ही, ले जाइत है दियावा। सासू अम्मा चाय पीहैं? लाओ, लाओ जिज्जी, लाओ हम दे आई, वही ओर हम जाइत है। अच्छा ठीक है बाटे, ले छोटकी दे आ, तब तहीं ले आओ दे। हाँ जिज्जी लाओ। जाओ मोटकऊ जाओ, तू का जानत ही तोहार हम हाथ बटाइत है, हाथ ना बटाइत है। वही देखे न हमार भतरो बाटे, चिल्लात ही बूढ़ा, चाय ले आ बिटिया, चाय ले आ बिटिया। और जब बिटिया पतोह ना सुनिहैं, हम जाब ना, तो हमरे मर्दा कही कि देखो इतना सबके बलाइन के सुनाए नाई पड़ा, हमार मेहररुआ आई गे मेहररुआ। चली अब जल्दी से चाय बूढ़ा के दे आई और आपन प्लान सक्सेस करी। आज एक महीना से अपने मर्दे के आँखी में धूर जौन झोंकित है ना, अब ओकर लागत बा रिजल्ट जल्दिए मिली हम्मै। सो न जानी काहे पेड़वा मा अमवे नाई लाग अब की। कब से चाय मांगत हई, लागत है कुल मिली सूती हई, सूती दुपहरिया मनावत ही। लाइन, लाइन सासू अम्मा चाय। ये सब दुपहरिया मनावत बा, हमार मलकिन नाई मनावत ही। कैसन ये चाय वाय बनाए के लइका आवत ही? बिट्टी से मांगे रही अम्मा। सही में लागत है सही से कि हमार मेहरारू का उतई सब काम धंधा छोड़ दिए है, भौजइयो बहिनियो। अम्मा कब से बिट्टी से चाय मांगत रही, लेकिन बिट्टी के बजाय हमार मलकिन आही। ना दूनो भौजाई एक कप चाय अम्मा का बनाई दी, ना बहिनिये। ई तो हमार मेहररुआ लइके आवत है दुपहरिया में चाय बनाई के अम्मा खातिर। अरे दुलहिन तू, हम तो बिटियावा से मांगत रहन चाहवा। अरे अम्मा, सब सूता बाटे, दूनो नंदियो, दूनो जेठान सब सूता है। हाँ, हम सुनन कि तू चाय मांगत हू, तो हम कहन ला हम दे आई चाहवा। हाँ, गोबर पाथत रहन तो सुनन, हम कहन ला ले जाई चाहवा दे आई, अम्मा चाय मांगत ही, तो ये बनाए के लइके आवत है, लियो पी लियो। या दुलहिन जुग जुग जियो, जुग जुग जियो, तुम्हें हमार उमर लग जाए। ला दुलहिन ला, हमार कपार बड़ा पिरात रहे, नाते दुपहरिया में चाय बनाए न लाओ। ये अम्मा खूब बढ़िया चाय बनाई है अदरक वाला। हाँ, इलायची इलायची डाल के पीबू ना तो आराम मिली लिया। ला दुलहिन जाओ, तू तब आराम कर लिया। नहीं अम्मा, आराम का, गोबर पाथे के बाय। हाँ, थोड़ा पाथे ही, थोड़ा बाकी बाय। ओका कैली, ओकरे बाद फिर एक बाल्टी कपड़ा निकरावा, ओका धोई, फिर पूरा अंगना पानी वानी डाल के फुहा मार के ओका सफाई, फिर राती खाना वाना बनी। अच्छा, अच्छा दुलहिन, जा, जा कइ लिया, जा। ए जी, आपो पीबो चाय, ले आई? नाहीं मलकिन, हमार कपार थोड़ी ना पिरात बा, चाय पी दुपहरिया में, हम ना पियब। हे माँ, माता जी। का बा मलकिन? मलकिन का भय? अरे मलकिन, हे मलकिन, का बा तुहैं? ई कैसन गिर गई भाटे से दादा, खड़े उताने बेहोश होइ गई। अरे, ई का होइगा पतोहिया का अचानक? ई कैसन गिर गई? हैं? अरे देवर बबुआ, ई छोटकी का भय? कैसन बेहोश पड़ी बाय? हाँ, हाँ, देवर बबुआ, ई का बा छोटकी का? का मझिलकी भौजी, जान के अनजान बनत बाटियो? दिनों रात हमार मेहरारू का खटाए खटाई तोहरे लोग एकदम से चूस लियो, चूस ओका, एकदम से अधमरा कइ दिहे हयो। अरे देवर बबुआ, ई कुल का बोलत हयो? अरे भौजी, सच्चाई सुने भर एकदम नाई बाटे का? हाँ? अरे सच्चाई कैसे सुनबू? कड़वा जौन हुआ था, कड़वा। जब से हमार मेहरारू आई ही, तब से दोनों जनी ना काम धंधा छोड़ के कुल हमरे मेहरारू के ऊपर सौंप दिए हू। जब देखी था तब हमार मेहरारू काम करत रहा थी, एकदम से काम कराए कराए के तोहरे लोग खटाई दियो, खटाए। कमजोरी आई गवा हमरे मलकिन के, कमजोरी। दिनों रात हमार मेहरारू सोए नाई पउती और राती कहरत ही कहरत, कबो गोड़ पिराई, कबो कमर पिराई। ई तोहरे लोग के वजह से होत बाय। अरे बेटवा, ई का बोलत बाटे? अरे तोर भौजइया जितना करत ही, उतना तोर मेहररुआ नाई करत ही। हाँ, पटीदारी नाई करती दोनों पतोह की, छोटकी आई तब अब्बे करी। हाँ, अन्हे गोरत नाई, खाना पानी, झाड़ू पोछा कुल इन्हने कूद कूद करत ही। ऐसे कैसे ते बोलत बाटे कि काम धंधा छोड़ दिए ही दोनों पतोह, तोर मेहरारू के ऊपर कुल भार दिए ही? काहे रे अम्मा, हमार अखिया दिदवा फूटी गए बाटे का? हमरे देखात नाई है? जब देखी था तब हमार मेहररुआ करत रहती, कबो खाना बनावत ही, कबो कपड़ा धोवत ही, कबो झाड़ू लगावत ही, कुछ न कुछ, कुछ न कुछ करते रहत ही। आ इनके लोग जनी जेठानगिरी देखावत बाटी, जेठानगिरी। अरे देवर बबुआ, ऐसन कौनो बात नाई बाटे। हमरे ही सब मिलजुल के काम करा जात है। देवरानी के ऊपर नाई न भार देवा गा है। चुप रहो मझिलकी भौजी, ना बोलो तो अच्छा बाटे। जैसे बोलो जे ना जानत हुए, हम अपने आँखी दीदे देखे हई, हमार मेहरारू इतना काम बूत करत। अरे, ई कुल ना हमरे नाते हुआ था बाटे, हमरे नाते। मलकिनिया हमार कहत रही कि इतने बड़े परिवार में हम नाई रहब, हम नाई एडजस्ट कर पाइब। लेकिन हम ही पागल रहन, जौन परिवार के मोहन में आई के सबके एकर मुंह बंद कइ दिहन कि ऐसन कभो ना बोलू कि हम अलगे तुहें लइके रहब। हम ही पागल रहन, जौन अपने मेहरारू का बात नाई मानन। अगर वही लागे हम अलगे होई गए होतन ना, तो ई कुल दिन नाई देखे के पड़त हमें। लेकिन अम्मा बस, अब बहुत होई गए, अब हम ना रहबे ई घर में। हाँ, जब से हमार मेहरारू आवे, तब से केहू एक दिन बहसत नाई बाटे। इतना बड़ा परिवार बा, कुल हमार मेहरारू संभारत ही, खा पानी, झाड़ू पोछा, लेकिन अब नाई, अब हम अपने मेहरारू के लइके जाइत अलगे रहबे। हाँ। अरे देवर बबुआ, अलगे रहबा? अरे अबहिन सालो भर नाई भय, 6 महीना नाई भय बियाहे के, ऐसे अलगे होई जाबो, गाँव गढ़ी के नात कुल तो तोहरे सबके सोचे के रहा ना भौजी कि ठेका लिहे हई हम, हमार मेहरारू सबके लेके चले के, हैं? अरे हमहीं अपने मेहरारू के बोले रहन कि मलकिन ऐसन कुछ ना किहू, जैसे हम अलगे बिलगे तुहें लेके रहब, हम तुहें अलगे बिलगे लेके नाहीं रहब, हम अपन परिवार नाहीं छोड़ब। हमार मलकिन समझ गए रही, और पूरा घर का काम बूत कुल हमरे नाते करत रही कि हमार खुशी यही में बाटे, तो हमरे नाते कुल करत रही, लेकिन तोहरे लोग का किहो भौजी? अब हम एक छिन ना रहबै, हम अपन मेहरारू लेके जाइत है, साइड में रहब, हमें नाहीं रहे बा तोहरे लोग के साथ में। मलकिन, ए मलकिन, मलकिन हो, हे मलकिन उठो, उठो मलकिन। हाँ, अरे माई, अरे मैया हो, चक्कर आवत बा जी, चक्कर आवत है हमरे। कुल हमार देनी हो मलकिन, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दो मलकिन। हम अपने परिवार के मोहन में ना तुहें खटाए डालत रहन, तोहरे बारे में हम नाहीं सोचत रहन, लेकिन अब बस बहुत होइ गए मलकिन। अब परिवार के बारे में नाहीं, अब तोहरे बारे में सोचब, तोहरे बारे में। तू जैसे कहबू वैसे करब। तू कहत रहू ना कितने बड़े परिवार में हम नाहीं रह पाई, तो ना रहे, कोनो जरूरत नाहीं बा जबरदस्ती हम नाहीं रखब तुहें। चलो, चलो मलकिन, हमहू तुहू साइड में रहा जाई। इतना कुल काम बूत नाहीं करबू, अपन खाए पिए के ध्यान देबू, आराम करबू, तो तोहार सेहत सही रही, और तोहार सेहत सही रही तो सब कुछ हमरे लिए रही। चलो मलकिन, चलो। अरे वाह, प्लान सक्सेसफुल होइगा हमार। मलकिन हो, उठो, उठो मलकिन, उठो, हिम्मत करो, चलो, चलो यहाँ से, हमहू तुहू बहुत दूर इनके सबसे चला जा, चलो। अरे जी, ई का कहत हयो? जब हम कहत रहन तब तो कहत रहो कि हमार परिवार से बढ़ के कुछ नाहीं है, हमारा धन दौलत हमार परिवार हुए। हाँ, आज अपना ही कहत बाटे कि इनसे सबसे बहुत दूर चल चलो। हाँ, ऐसे कैसे? जब कहत रहन तब कहत रहन मलकिन, अब हमें सही गलत के समझ आइगा बाटे। उठो, उठो मलकिन, उठो, जौन हम कही तौन मानो, चलो। ठीक है जी, जहाँ तहार खुशी हम उहे करबै। ए बेटवा लौटिया, ए भगवान, ई का होई गए? हंसता खेलता हमरे परिवार के केकर गरहन लाग गए, केकर नजर लग गए ददाई। ई कुल कैसे का होई गए, कुछ समझी नाहीं आवत है। ई देवर बबुआ के मन में हमरे सबके इतना खटास कैसे आई गए, जबकि हमरे सब कुल काम बूत करत रहन, छोटकी के कुछ करतो नाहीं रही, ना करे दियत रहन, तब कैसे देवर बबुआ का लागत बाटे कि हमरे सब ओका खटावत रहन, उहे कुल काम बूत करत रही। हे जीजी, हमें तो लागत बा ओका परिवार से प्यार मोहब्बत नाहीं रहा, यही नाते उ जाल बिछाए रही, जाल। जब जाने कि मर्दे का आवे टाइम होत बा तो हमरे सब जौन करत रही हाथे से छुअर लिए, और जब भैया आवे देख लिए कि हमरे मेहररुआ करत बा तो वही में कुछ तीन पाँच लगाए दियत हुई, तब इतना भड़काइन देवर बबुआ। एकदम सही कहत है रे मझिलकी, लेकिन कौनो बात नाहीं, सही गलत के फैसला ना भगवान करिए, भगवान के गलत बा के सही बाटे। आज नाहीं बिहान ना देवर बबुआ के मालूम पड़ी ना तब उन्हें अपने गलती के एहसास हुई कि के गलत बा के सही। हाँ, हमारी जीजी सही कहत बाटू, भगवान के घरे देर है अंधियर नाहीं है। आज नाहीं बिहान ना देवर बबुआ के जब सच्चाई मालूम पड़ी तब पता चली उन्हें।